और भैया, हमरे तरफ से सबका हैप्पी होली। नमस्कार। अरे भैया, भैया, बुरा न माने, होली है। नमस्कार, प्रणाम। और हम भैया मुरारी लाल एक और ब्लॉग लेकर के फिर से आ गए हैं। और आप लोगों का सवाल जो है बहुत ज़्यादा था कि शुक्ला फिल्म का वीडियो क्यों नहीं आ रहा है, क्यों नहीं आ रहा है। उस सवाल का जवाब भी आपको मिल जाएगा, मिल चुका होगा लेकिन मिल जाएगा। और या देखो भैया हमरे किशोरी लाल, ए इधर देखो यार, नाली साफ करे में बाझा है। वीडियो काहे नहीं आवत रहा, बताओ? वीडियो भैया, कथा भागवत घर पर चलत रहा, यही वजह से नहीं आवत रहा। हाँ। और अब भैया सब संपन्न होइगा कार्य, तो हम लोग फिर से अपने काम पर लाग गए हैं। और हैप्पी होली के वीडियो शूट हो रहा है भैया, कल आपको होली के दिन। हाँ, होली के दिन आपको ये वीडियो देखने को मिलेगा। और होली जो है कल ही है। वीडियो शुरुआती करे के मतलब ये है कि भैया होली आराम से खेलो, नशा पत्ती ना करो, आराम के साथ भैया होली खेलो, ओकरे बाद हमार वीडियो देखो, मजा लेओ। हाँ। और होली बढ़िया से त्योहार मनाओ आप लोग। हाँ, तो भैया ई बात आप लोग जानी गयो कि वीडियो काहे नहीं आवत रहा है, लगभग महीनन होन जात है। और होली के वीडियो से फिर से शुरुआत हो जात है। अब बहुत दिन बाद बाऊ हमहू छोटा सा एक कैरेक्टर करे जाइत है शुक्ला फिल्म में। यहाँ जमाना बीत गवा, एक साल बीत गवा, जमाना नहीं बीत गए। तो एक ठो छोट कन रोल हमहू मिला है। या हमरे गुल्लू भाई तहमद वहमद ताने अब पसरा हैं। हाँ दादा, नमस्कार। हाँ, नमस्कार, नमस्कार। तो भैया, होली का वीडियो शूट हो जाता है। हाँ। बहुत ही खतरनाक वीडियो आप लोग का कल सुबह 8 बजे मिल जाई शुक्ला फिल्म चैनल पर। खतरनाक कि बढ़िया? अरे, बहुत ही धमाकेदार वीडियो। ये इतना दिन से ये कहानी सोचे में लग गया, जैसे भागवत भी रहा तो उमन बिजी रहे, और हमारे सौरभ भाई कहानी एक लिखी नहीं, एक एक कड़ी एक ऐसा लिखा गया है। आप लोग वीडियो देखो, बहुत मजा आई। और हमारे यादव जी के चैनल का फॉलो करो, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। बाकी सब यार बैठा है तैयारी में यहाँ, और सौरभ दादा अभी कहानी बनावे में यहाँ थोड़ा सा व्यस्त हैं कि थोड़ा और काव में जोड़ा जाए। आप लोग जो ये चेहरा देख रहे हो, ये बहुत बड़े डायरेक्टर हमारे सौरभ भाई। हाँ। और मुरारी, मुरारी इधर भैया कहाँ? भड़कीला भैया, इधर पंडित काका। अरे नहीं भैया, डायरेक्टर के कमी रहा तो मुलाली दादा बुलावा गा है, भदरे भैया। नाम इनका वैसे गांव में लौंडे ने भदरे कहा था, लेकिन डायरेक्टर मुरारी भाई। अच्छा बाबू, ठीक है, जौन कह लो सब ठीक है, कोनो बात नहीं है। हाँ? और इधर से ऊपर टॉप कैमरामैन। तो भैया ब्लॉग में यहाँ बने रहो, शूटिंग के ब्लॉग पूरा दिखावा जाई। ना, आधा देखा भैया, पूरा बोलिए, पैसा दे तब बोला बाबू। गनवा भैया। अब तो आज पूरा एक बार लगा दो दसों वाला। अरे, तनिक लाइन से लगा रहा है कि अंड भंड लगा रहा है? अंड भंड का है, ओकर ज्यादा लगा लेबो तो ये टोपी का रोके के लिए। ये अंड भंड शब्द के उपयोग काहे करते हो भंड भैया? ठंड। अगवा। आगे यादव जी बताइए। आगे तो जनता समझे। ठाकुर साहब। का नहीं गए? वीडियो बनाई थे, फोटो नहीं की। नहीं गए एकदम। शुरू करो, सीन शुरू करो भाई, सीन शुरू करो। तोरे मस्ती ना करो, सीन शुरू करो। गुल्लू भाई। तो राजा भैया तू तीन, अफजल। यादव जी चार, मतलब है, और अफजल, या नेता है। चार जने हैं। तो ना तो नहीं सकता। बहुत बड़ा ना हो जाए। ना, ये तो सही रही। अरे यार, अब की पता ना ये का होई गवा है कि होली में यहाँ ससुरे अपने गाँव में एकदम सन्नाटा है, जान पड़ता है कोरोना का लॉकडाउन लग गया, सब घर में क्वारंटीन होई गए हो। यार, काल है होली है, अब आज पूरा गाँव सन्नाटा है, तो हम तो सोचित है कि तो भैया, हमन के दूसर सीन शूट हुए जात है। या सब देखो, यादव जी तैयार है, मुरारी लाल यादव। या देखो, अब यही सीन शूट हुई दूसर वाला। बताई, बप्पा तोहरे एक साल लेट कइ दिहिन। जो एक साल पहिले आए होते, तो हमरे तोहरे जोड़ी बनत। अब ई जोड़ी बहुत जमत, हाँ, बहुत जमत। हाँ, हाँ, होली के आइस आवा है भाई। हाँ, आइत है, होली में आइत है, और तुहू का यहाँ आवे है। ई जान लियो कि तोहरे तई, खाली तोहरे लिए हम 1500 का फेशियल करवाए हैं। हाँ, 1500 का मुँह खाली धोवाई दिया हो। देखो भैया, डायरेक्टर साहब समझावत हैं। जहाँ से शुरू भा है। यादव जी का। जहाँ से पहले शुरू करे रहन, वहीं शुरू करी ना। ठीक है। यहाँ के नाम हलवाई तो आवे खरी होली में है, नहीं हरे जी। वैसे। गोरिया देहली गोरधर के धोखा। हाँ तो भाई लोग देख लो, वीडियो में इनके शूट होत है, या देखो इधर पीछे, पीछे तुमका किसान नजर आवत है हो, मने 1500 के नाऊ किया फेशियल करवाए का आवा है? आवा है। हाँ, उतना ही पकड़। ईयर ले लिया क्या? एक इंजन ऑयल ले ली। हैं? मने ई तूका पिसान नजर आवत है हो? 1500 के नाऊ किया फेशियल करवाए का आवा है, फेशियल हुए ई, समझत हो? गोबर गिरा कि नहीं गिरा? हाँ। आओ। बोलो कुछ। बोलो। अब या बोले का है बाबू? कुछ तो बोल दो। नमस्ते भैया। बोलो, बोलो, सुनो, सुनो, हम बताए थे का बोलो, कहो कि, देखिए भाई, जैसे कि कहना ये है, गिरा, आसमान से गिरा, आसमान से गिरा बम, फरवरी महीना खत्म। ऊपर से गिरा बम, फरवरी महीना खत्म। नीचे से निकला आलू। नीचे से निकला आलू, फागुन महीना चालू। भैया, आप सबका हैप्पी होली। चूहा निकला बिल से। हैप्पी होली दिल से। जब से बियाह भा है, 20 दिन भा है, तब से साला मेहरी पीछे परेशान है। पहले हियाँ बहरे गटवा खोले चिल्ला। चलो। हैप्पी होली। रंग लाग के लाग गए। अरे यार, खड़ो। हाँ? अरे यार, रुक जाओ, रुक जाओ, मुँह में हमरे लगाइन दिहो मर्दे। आवे, आइ गए हुई ना? नहीं, दूरिया से ना आवे। अरे ठीक है, तो कट करके दूसरी ओर से ले लूँ चाहे। चलो। अरे यार कल्लू, हाँ? यार कुछ लाग, तू तो सारा बहार तो हमरे ऊपर आ गिरा, अंधराई गन यार। अरे तो जो तू बहार तो हमरे ऊपर आ गिरा, हमहू नहीं देखे तो तेरे लाग की लगबै नहीं कि कोनो पता ही नहीं है। अच्छा, ये की तब तो यार हाँ, तहार निशाना यार एकदम गड़बड़ है, बहावे चाहे अंदर तो तू बहाई जाओ पूरा मुँह पर आँखी वाँखी भर गया। अरे तो अब का होई, अब तो यार होइगा होई यार। हाँ? अब का कीन जाए? अब का कीन जाए? अब ऐसा है ना, अब इन्हें मुहारे पिन ना टेका। हाँ। अब इन्हें जुगाड़ लगाओ कि ये कोनो में जब घर से बाहर निकल आए, तब इनके ऊपर अटैक करो कि जैसे ये भागें कसम ना भागी है, ये तो घर में पल्ला बंद कर लेते और खेते खरिहाने में भागी है तो इन्हें रगड़ दीन जाए का क्या? ऐसा है? तो चलो काका टोला पर टहल गया। हाँ, चलो। चलो बताई, तो हम उठाई ली अपन उधर यार। ऐसा है, सीधे निकलो। चलो, ऐसे निकलो। डर नहीं? कमवा लागत है तो घुर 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 निकली आवत है। कहीं जाने कहाँ। हाँ, आई के, यही कहते आई थे ना कि नहीं, ये काम करो। चलो, हुआँ घर से निकलो। अच्छा। और घर से निकल के वो रास्ता ऐसे निकल जाओ। हाँ, हाँ। तब फिर हियाँ से इनके लोग के लगा कि हम पता कराए हैं कि आवत हैं। ऐसे का नहीं आवे, बस ये लोग ताने हैं कि आवत है, आवत है। भाई यादव का है, ऐसे का है, कट जाए बाहर। अब आ जाए हम। हेलो। अरे वो मोबाइल भैया, आईफोन हुए। वाटर लेवल पानी का कोई फर्क नहीं, कलिया पनिया में हम तो चलाए रहे टिकलवा, हम रीलिया बनावत रहे नहीं। और फिर लौट के ऐसे भाग आए। तो ये सब ऐसे ही धैया खाए तो अगवा तू आए। पूरा पजी पैसे से। फिर ये भागन चिल्ला के ऐसे उल्टे भाग गए हैं। फिर बाप रंग लाग गा, रंग लाग गा। बस। जाओ, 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 जाओ। हाँ। यही तो बताओ कि हम देख के चला आए हैं, पूरा पता है। हाँ, हाँ, बस तैयार रहो कि ये आवत है इधर। हाँ, चलो। चलो। ये गुब्बारा के ऊपर से भरते रह जाने। हैं? दो गुब्बारा भी बाहर, ऊपर भाग गए। हम मटेरियल तैयार करे हैं। अब जब मुरारी कहिया कसी गंढा रंगे तो हमारा नाव की कोरी गए। का हो कल्लू, कुछ ताजा खबर है गाँव के? अरे ताजा खबर का है, आवत है मुरारी यही रास्ता से। तो आवे जो ना, हैं? एक बाल्टी गुब्बारा भैया है और दुई ठो बोरा अपने पास अबीर है, पूरा उनके ऊपर न नहाए तो बतायो। तैयारी बनाए रहो, बस निकलते होई, एकदम पूरा पक्का खबर है। तो तैयार है यार, तैयार है। हाँ। तैयार है। है, आवे। कैसे फटर फटर के आवाज, मने आगे पीछे तो कोई नहीं रहा, अकेले तो निकला है। कोई कहूँ नहीं रहा, वो अकेले निकली। आज के डेट में आगे पीछे कोई लेके जाई यार? देखो, चप्पल के आवाज जैसे सुनो, देखो ना सुनो, मारो भड़ाका तुरंत, वह नहाइन जाने तो भागी बहुत तेज, ध्यान रखो। देखो तो। आवत है, आवत है, आवत है। आवत है, होशियार रहो यार, होशियार रहो। तो भैया, वीडियो हमन के शूट होत है शुक्ला फिल्म वाला, और इनका दिखाई थे, और यादव जी भी एक्टिंग करत हैं, मुरारी लाल यादव। और जो है, मजा लो, आनंद लो। वीडियो में भैया कौनो दिक्कत ना है, ये बहुत बेकार आदमी, इनके वीडियो कोई नहीं देखो। और कुछ? ये भैया, ये बहुत ही फराडी है। चलो। तब ये निकल जाए, तब मारे के है। नहीं, ऐसे निकलिहैं, ऐसे कोनो पइहैं। हाँ। या ऐसे जैसे पहुँचिहैं, ऐसे। देखो, जैसे निकल जाए तो ऐसा है। पहले ऐसे नहीं निकल जाए तो ओकर जाए। अरे पिछवा होते तब देख के भगते। अरे बाप, ऐसे। अरे कौन है रे? कौन है? कौन? मार, मार, मार। मार। बहुत बुरा। नहीं, अब तो तुम लोग लेके बेरिया गुब्बारा से रुक जाओ, रुक जाओ। नहीं, अभी दुइ तीन ठो चलाओ। हटो यार से, हटो यार से, हटो यार, तीन लगी। अब वो अभी चौकवावत हैं। चलो। कौन है रे, कौन है रे? चले। चलो। अरे, रुको, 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 गलत आदमी को पजा निशाना लग गया। ए दादा, ए, तेरे रंग, रंग। ए, का, ए, का, ए, का, ए, दादा ने हुआ जो हमारे पूरा है। अरे, ए, चाचा, बुरा न मानो, होली है, होली है, होली है, होली है। होली है। ए, काका, ए। आज ले लो जूता। तो सुनो, सामान खरीदे जाते हैं, सामान खरीदे जाते हैं। हमारे पूरा कपड़ा गंदुआ डालो। काका, हम लोग मुररिया को ऊपर बाहर था तो गलती निकल आए तो हम लोग का करें? तू है कौन जरूरी रहा ये रास्ता निकल? हैं? अरे गाँव बहिरे वाला निकल तो जाते। कौन रास्ता जाबे हो? बाजार ना जाई हम। अरे होली काल है कि आज है, हमारे पूरा खराब कर डालो, नवे कुर्ता धोती हमार सब आए। और देखो, अब कौन में बाजार जाई? अब चली घरे बदली तब, अब का बताई तू? का बताई तू, हमन कहते 20 जूता मारी, लेकिन जाओ, अब होली है, का ए काका, अरे ठीक है, जस काल खेले के रहा, जस आज ही खेल लो, हम कहते होली तो खेले के है। अब यही के लिए सब परेशान ना था कि रंग अबीर खेले, अब आज तुम्हें मौका भगवान आ जाए दे दी। नहीं, ठीक है, ये तो बात सही कहे हो है। तो जब तुम्हें हमें दो रोज बाद जूता मारे रहा, तो साजे जो है दे दी चार ठो जूता। अरे, है काका। भाग जा, भाग जा, भाग, भाग। अरे, ऐसे, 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 देखो, पूरा कपड़ा खराब कर दिया। अरे बाप, बर्बाद होइगा, नवे धोती कुर्ता निकारा रहा। अब काल समधियाने पहिर जाए रहा, ऊ का पहिर जाबे। अब तो खर्चा बढ़ा दादा, नवा लेक पड़ी। बाझ गन बाप, बाझ गन। ओहो, ओहो। ये हम कुछ बोल दो भैया। अरे, इतने ना लगी। कबर में घोड़े न लागी। देखा कुल ना रिकॉर्ड किया भैया, कबर में गोड़ वोड़ वाला, ये कि तो भैया, आधा वीडियो शूट होइ गए, आधा वही बाकी है। तो पहले इनके लिए यादव जी के, वो उधर आगे से आवे हैं। तो चलो, साड़ी पहन के तो इस होली के बारे में आपका क्या ख्याल है दादा? होली के बारे में क्या ख्याल है आपका? होली भैया, ख्याल का है, होली बहुत पुराना त्योहार है। पहला नंबर तो कल्लू और किशोरी आज जूता से मारा गया है। हाँ। तो भैया, पैसा लगा जूता खा के। जूता खाए के भैया, अगर आप खाबो तो पता लागी, बहुत अच्छा लागत है। कहीं भी खाए सको तो अच्छा लागत है। होली में हम लोग कहाँ से सुन लो भाई लोग। जूता बहुत अच्छा चीज है, खावा करो। हाँ, तू लोग यहीं रहो, हम सीन कइ के आई थे। चली? चलो। आओ। ए। गोड़ देखा, गोड़ देखा। मारो, सुगंध से मुँह लागा। होली है, होली है, ला, ला, ला। भाग, भाग, भाग। भाग मेरा बिटिया, भाग मुरारी। हाँ। बहुत बच्चों का, भाग, बुरा लगा दो, होली है, होली है, होली है, होली है, होली है, होली है। बुरा लगा दो, होली है। अब रंगो, अब रंगो। होली है, हाँ। होली है, हाँ। होली है। बुरा लगा दो, होली है। होली है, होली है। अरे, के हो? रुको, रुको, रुको। मने ई कौन तरीका हुआ तोहार लोगन के? ई धूर माटी अब रंग काहे हम्मै नहवाई दियो? हैं? इन्हें फिर ओकरा कौन न देखे रहा तू। चलो। अरे यार, ये तो भड़कीलवा हो, तू कोई मत देख रहा यार। अरे यार, तो छपरत मुँह देखा था, गोड़वा देख के हम अंदाज लगाए ना कि क्या हो, क्या ना हो। अब कौन हम ऊपर देखा था, मुँह माफी मांग लो भैया। हाँ। होली है, होली है, होली है। अरे मुरारी लाल। अरे भैया, भैया, बुरा न माने, होली है, बुरा न माने, होली है। होली है भैया, होली है। होली है। ए, भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ। अरे राम हो राम, बर्बाद होइ गए, बर्बाद होइ गए हमार 1500 रुपया। ये तोरे हरामी के रे, कहूँ नहीं लगाए पाए तो यही मेर लगाया। तो तू लोग जानत नाहीं हो बेटा, हमार नाम है मुरारी लाल। हम तो सोचा रहा कि रंग खेलब काल तोहरन साथे, लेकिन अब रंग न खेलब। अब होई घमासान, मची युद्ध, अब होई गोबर के होली। भूल गयो, भूल गयो, तोहरन से बड़ा हरामी हन हम। तनिक भर हरामी का भयन। चलो। हो देखब दादा, मने हम तनिक शरीफ होइ गए रहन से, फिर से करो। हम तनिक सुधर गए रहन, 1500 के फेशियल करा के हम ससुरारी जात रहन, लेकिन तोहरे न जाए दी हो, न जाए दी हो तो ओकर अंजाम भी भुगतबो। हाँ, भुगतबो अंजाम। तनिक हम शरीफ का भएन, तोहरे बदमाश होइ गए, सबका गोबर नहुआई, एक तरफ से खाली गोबर चली पूरे गाँव में, यहाँ मिलो भी नहीं नहुआई। हाँ तो भैया, वीडियो के आखिरी सीन भी शूट होइ गए। यहाँ देखो, हम्मे सबे जबरदस्त रंग दीन, जस रंग के चाही। और गुल्लू भैया इतना भयानक लगाइन, इतना भयानक लगाइन, लेकिन अल्टीमेटम दे दिया हन, सबेरे खाली गोबर चली और कुछ ना। हाँ, तो भैया, ये ब्लॉग का ये दी एंड करा जाता, का करा जाता है? हाँ, हाँ, तो भैया हो, अब यही ब्लॉग का करी थे the end. हाँ। नमस्कार, जय हिंद। और भैया, हमरे तरफ से सबका हैप्पी होली। नमस्कार।